ये सब गलत है, ये सब रहाई दो, ना करो, ठीक है? तब ठीक है, तोहरे याद में हम जहर खाए के मर जाब। हे भैया। का अम्मा? गन्ना के पर्ची आवे वाला रहा, आवा? वही तो देखत रहेन, आई जाई 2-3 दिन मा। आई जाई तब बस करो, मजूर हेर लियो। अब मजूर इतना जल्दी कहाँ मिल जाई है? काहे ना मिली है, हेरबो तो का नहीं मिलत है। चलो ठीक है, एक दुइ जन से हम बात किहा रहेन। और उनके नरदाहे खिया, हाँ। बिहारी लाग रहे, तो अगर बिहरिया खाली होइ गए होइहैं, हाँ। तो उन्हें भिड़ाई दे, छोड़ दे, कौन दिक्कत है? पैसवा लागी भाई, अभी कहा कि पैसो बचाई ली और कमो होइ जाए तब ना होइ पाई। नाही, पैसवा लागी तो का, पैसवा लागे खातिर कमोए ना होए, परा रहा है। मेहरारू तो तहर खेते तक जावा नहीं चाहती। अरे अब ओकर तबीयते हर घड़ी खराब रहत है। तब का करे, नीपर धोपर देख के कह देउ रहा। हाँ, हष्ट पुष्ट देख के करे चाही। नहीं, वैसे रहत ही। खात तो ही भाई, लेकिन अब का करी, तो काम ना करे के चाही तो मजूर हेर लेवा, और का, पैसा कारण चले काम परा रहा है। अच्छा ठीक है अम्मा, हम हेर लेबे। ठीक है तो। हेलो, हाँ भैया, वो बिहरी में कारण खाली होई के? अच्छा, अच्छा, ठीक है, तब 1-2 दिन में खाली होइ जाए तो हमरे खिया लगवाई दियो। यहाँ हम हेरी थे, तोहरे वहाँ जाए तो तुहूँ अपने नंदिया के हेरे। अरे ठीक है भाभी। ए दुल्हन। का अम्मा? खड़ी हो तो बताई। का? कही थे कि गन्ना के पर्ची आवे वाला है। हाँ। तो गन्ना छोले के रहा, छोल लेबा? हमार तबीयत खराब है अम्मा, हम ना जाए पाइब छोले गन्ना। तू का कहत है बहिनी? अब अम्मा हम अकेला गन्ना छोल पाइब, तोहका लागत है? वो जाबे न करिहैं, उनके तबीयत खराब रहत है, तो हम केतना अकेला छुल लेब? हमहू ना छिल पाइब, बिहारी उहारी लगवाए के छिल हम तो कह रहन कि जैसे जाते हो तो चार पैसा बचत तो घर ही में लगौते हन। तब भाभी के समझाओ और का करी? का कहती दुल्हन, बताओ। हम ना जाब अम्मा, हमार तबीयत खराब है। तो मजूर हेरे के परी। तब हेर लियो मजूर। तो जौन चार पैसा बचे तो घर से जाए खाए। तोहरे सबे छिलाओ। और हमार तबीयत तो ठीक हो जाए तब छिलाई लेब आई के। तब अकेले बिटिया के बहिनी कहाँ पठाई देबे? तब तू ना रहबो? हम गन्ना छोले जाबो तो घरा के देखी? हम रहब ना घरा। अकेले रहबो घरा? तो का अब अम्मा अकेले घरा रहब, तो अपन काम धंधा करब। तू नाहीं जाना थी दुल्हन, हम जाने थे भाई पटीदार कतना सरिया रेख हैं। बोलइहैं तो लउवे बझौवा लगइहैं। तब तू हमरे लगा हमें रखइबो। तब का करी, घरा छोड़ के चली जाई वन में है। तब खेतवा चली जाओ, अगर छिला लेकर हमहू बनाए खाए का जाओ। अम्मा, हाथ गोड़ पिरात है, केतना खेतवा चली जाई दुल्हन, तो घर हूँ तो कोई रहब जरूरी है। अकेला ही नवा नवा दुल्हन कहाँ छोड़ के चली जाई, बताओ। एक काम करो, तो मजूरवा ही ले आओ तब। ठीक है, तब और का, हम सोचे रहे चार पैसा बची, तब घर ही से जाए, और का, जाए थे हेरे ली थे। जा हेर ले आओ। गन्ना छिले जावा जाए। अब छिलवा लेते भाभी तो कुछ हो जा। हम ना जाब बहिनी गन्ना ना छिले, हाथ वाथ फाट जात है। ऊपरे नैहरे ना आई गए बहिनी गन्ना छोले, तू बैठो जुआ हेरी। लियो हेर दियो। गन्ना छिले जाए। आपको मिलता है भाभी? हाँ बहिनी, है ने, रूसी बहुत हिन तोहरे। रुसिया ही ना, ठंडिया भर रही है। ए! का हो? चौराहा पे चला जाता, हमरे भैया ले आवते आवत है। तहार भैया कहूँ लड़का बियदा है, जानी न पाए, घर द्वार जानत है, चला आई। नाहीं जानत रस्ता, हिस तो कही था कि जाओ ले आओ। ओहो, रस्तवा नाहीं जानत है, पढ़े लिखे हम लोकेशन भेजे दी थे, वही देख के चला आई। तोहे उठाए ना कहा, पेटे के पानी नाहीं डोला था इनके, हाँ, तो नाहीं डोला थे भाई, जब घर बैठे काम हो जाता तब कौन जरूरी है डोलावे के यहाँ? तब चला जैसे घूम टहर आया, साग सब्जी ले आया। हम ना जाए पाइब, साग सब्जी संझा का आई। जाओ ले आए, वैसे साग और सब्जी ले आए, ठीक है? वहीं पूछ लियो काव खाई काव नाहीं। अरे वो आई। हाँ। अब गाड़ी दे दे, ओकरे बाद में यहाँ जाई अपने मनपसंद के खरीद लाई, नहीं तो बाद में यहाँ तुही नक्शा लगइबो कि हमरे भैया के यहाँ ई चीज नाहीं पसंद है। कह दो तहार जाए मना ना है। हाँ, हमार नाहीं जाए मना है, तुही चली जाओ। जनता ना था, अभी चली जाओ, तुम पसरा रहो तुही खटिया जनता ही ना ही बतावत ही। जाओ, हम लोकेशन भेजे दीत है। हाँ, यह करबे करबो। मैं सार जानी नहीं पुते आई रही वे। कतना पाता गिरत है, दिना भर में दुई चक्कर बहारे के परत है, बड़ी पाता गिरत है। नमस्ते अम्मा। नमस्ते बच्चा, खुश रहो। और कहो? बढ़िया है, अपन बताओ का हाल? ठीक है, हमरो लाई खटिवा गिराई दी। बैठो। और तबीयत ठीक रहत है? तबीयत ठीक है, अपने बताओ। सब बढ़िया है। बहिनिया हमरे कहाँ है, जीजो ना है। बहिनिया घरम होई, जीजा तोहरे गया है मजूर हियाँ रे, गन्ना के पर्ची आवे वाला है। हाँ। गन्ना काटे के परा है। अच्छा, अच्छा। और घर मा सबके तबियत ठीक रहत है? हाँ, सब ठीक है। तो जीजा कहाँ दूर गए हैं कि चौराहे उराहे पे? चौराहे पे ना गए, यहीं बिहारी एक जना राखे हैं, वहाँ मतलब वहीं गया है मजूर उजूर पता करे। अच्छा, अच्छा, बिहारी छोलिहैं गन्नवा। ढेर है? ढेर तो भैया का कही, उनके तबियत ही नाहीं सही रहत है तोरे बहिनी के। हाँ। तब कहा ना कि नहीं छोलाई दे, तू चार पैसा बचबे कर, कहती हम जाई ना पाइब, तब का करी, मजूर हेरे के परी। अरे वह घरो ना करत रही है अम्मा ना। हाँ, घरो काम वाम ना कर रही, गन्ना उन्ना छोले के रहत रहा, हमरे सब जात रहे। अब खाए बजे तबियत ठीक आई जात है, कोनो काम कर दे, उनके तबियत ही खराब रहत है। खराब रहत है, झूठ ना आए बोली अम्मा ना। हाँ, अब लगाए दे मजूर, कवन दिक्कत? मजूर लगाए के कटहिन परी। हाँ। चलो घर में चाय पानी पी लियो। अब घर में का आओ जाए, अब चाय वाय चौराहा पी के तब आयन है। रास्ता वही भूल गया ना, हाँ, हमें पता ही नहीं रहा। तब जीजा लोकेशन भेजी नहीं, फिर फोन लगावे लागे तो उठौते ना है। तो वही काम में बाझा में कहूँ बतवात हुई है। हाँ, वो आए ना गाँव में, तो एक जन से पूछे ना कि कौन घरा हुआ, तो बताए नहीं। नाही, अब्बे आवत है। चलो बैठो, पी ना लेव चाय पानी। घर से तो सभे पी के आवत है बहिरे। अरे हाँ, वो तो बतिया सही है। चलो, चाय पानी पी लो, तब आवा, उठो। चलो, चलो। बहनी, नमस्ते। नमस्ते भैया। और का हाल? ठीक है, आपन बताओ। बढ़िया है, कहना कि जीजा कहिया भेज देव चौराहा, तो भेजबे ना कि वहीं लोकेशन। नाहीं गए। वहीं लोकेशन भेज देन, हमरे लगे आए ना, अब गाँव में यहाँ पहुँचे ना, उनके लोकेशन भेज के पता नहीं कहाँ गायब होइ गए। तब दूसरे से पूछे ना, तब बताए नहीं घर। गए मजूर हेरे, उनसे कहे ना चला, कहते लोकेशन भेज दी थे, चला आई हैं। हाँ, तो तोहार बूढ़ा मिली ना, बैरो बतावत रही कि गए मजूर। अम्मा का हाल चाल ठीक है? हाँ, सबके बढ़िया है। अच्छा, हमार सखी आए रही? अरे भाई, घर द्वार वालेन का पूछो, सखी में काहे तोहार मना लाग रहा था? तोहरे नहीं सखी सत्ती आ रही कि वह हरदम भाग भाग नइहरवे आई हैं? अरे तब सखी हुए तब ना पूछब। ई बताओ हमें। का? तोहार बूढ़ा कहती गन्ना छोले कहीं ना तो गबे ना के। गन्ना छोले हम जाबे, वहाँ तो छोलते ना रहे, यहाँ जाई गन्ना छोले। अरे तो भाई, इतना खेत बारी है, बप्पा काव देख के बियाह कीना, खेतवे बारी देख के कीना ना कि तू जाबो हुआँ तो आराम से ऐशो आराम करबो, इतना धन दौलत है, अब तू कामे ना करबो तो। अभी साल भर भये आए, यहाँ हम जाई गन्ना छोले, 3-4 साल होइ जाई तब जाबे खेते पाती। अच्छा। अरे तो अकेले तोहका छोले के रहा, वह तोहरे नंद ही, बूढ़ा तोहरे ही, जीजा है, जाए कटते और छोल लेती भाई। तब तुम्हें इतना टेंशन हुआ था तो जाके छिलाई लो, ठीक है? हम छोलाई ली? अरे तो छोलाई दे, कोनो वो थोड़ी है भाई, वो तोहार तो हम काहे छोलाई दी? तो कहूँ भाई नहीं करावत है? करावत है, तोहरे यह तो ज्ञान है भाई ज्यादा, तू यह दिमकिया लगाए रहत कि हाँ ऐसे बोल दिया कर, बस भाई मान जाए सबे। कहाँ रही हो वहीं तक? खनवा ही पिछवे बनात है, चाय पानी बनावत रहे हैं। अच्छा, अच्छा। पहले चाय वाय बनाई ली? हाँ, चलो पी लियो भैया। हाँ, बूढ़ा तोहरे वहीं बहरवा पे, वो दुअरवा बहारत रही ना बहरवा। तो कहिन कि घर में चलो भैया पी लियो चाय वाय। हम कहत रहन का पी ली, लेकिन कहिन जाओ पी लियो तो। चलो पी लियो चाय वाय। आओ, आओ। भाभी, कहाँ जात हो? जाए थे बर्तन धोए, तो औते नहीं तो हम क्या हमें धोए ढारी। अच्छा, कही थे तोहरे भैया आइन, कहाँ गइन? मोहान है मेरा भैया। बे भाभी, मोहान ना ही, अब उन्हें देखे ना ही, मारा कही था। का बात है? का बात है? तोहार मजाक करे का आदत ना जाई, चाहे जौन होई जाई। तब हंसी मजाक ना करी, तब और का करी? तुम तोर भैया का करब? हमरे भैया का करबो? हाँ। पूछत रही तो ही से बोल दिया। अरे तो का भवा, कहाँ गइन बताई दियो? गए हैं, बुलाए रहे हैं तोहर भैया। हाँ। तो उन्हीं लगा गए हैं। अच्छा। भाभी। का? अगर उनके लगे बैठा बैठा तो तू सक्कायू ना। बियाह करे के का? बियाह नाई करे के है। अब मने तू हमरे भैया पे का हो, हम तोरे भैया पे ले बियाह? अरे कौन पता? हम जाइत हई बहरे बैठ के इंतजार करब। कौन पता वैसे चला जाए घरे। घरे? हाँ। तो इतना जल्दी काहे भेजबू भाभी? कह दो ना जाए, एक दाई चलावा, हम देख ली तब जाए। अब हमें का पता, उनके मना करी तो चला जाए, वरना ही है। फोन कइके बताए दिहू। तो देखबो न है। हाँ, देखब। ठीक है, कहि दियब चलावे। हाँ। मैं तो लागत कि प्यार वार करे लागी हमरे भैया से। जा भाभी, तोहार तो दिमाग में गलत है, हम नहीं जानी, जानी कि नाहीं, हम जाइत हूँ बैठा दुआरे पे। हाँ, जा बैठो। का हो बहनी? भैया उन्हें लेके कहाँ गायब हैं? नात बात हुए तो हर बार हमेशा नाई घुमावे के चाही। कहूँ गया हो चौराहे तक टहरे वहरे? तो मतलब मना कइ दो, कइ दो घर ही रहा करें। ई काहे? अरे ऐसे। हाँ, बैठो भैया। बैठी रहा अम्मा, अब हम बैठबे। बैठबे ना, अब हम जाइत है घरे। बैठो, काहे घरे जात हो? अभी कलिहे आयो है, दुइ चार दिन रुको तब जायो। ना, घरो थोड़ा काम वाम है ना। तब रुकबो ना? का रुके अब? तैका का होइ गए रे? खुसुर फुसुर लगाई ना, ऐसे तारे में बैठा थी। ना अम्मा, कुछ नहीं। तब ना मानबो, रुकबो ना? अब जाई, घरो काम वाम है ना, तो दिक्कत होई थोड़ा सा। हाँ। तब रुको, 2 मिनट, आई थी तब जायो। ठीक है, ठीक, जाओ और का। अम्मा गई लागत है पैसा वैसा लावे तुमका दिए खत्ती। हाँ, होइ सकत। अरे रुको अबहीं और तब जायो बादी में। ना, हमार बहनिया बोली। रहो 2 दिन तब जायो। नाही, बहनिया हमार बोली। बहिनिया तोहार का बोली, मने हुआ नात रिश्तेदार हुआ कि वैसे? अरे ठीक है, वो बतिया तोहार सही है, लेकिन अब का रुकी, अबहीं पहला चक्कर आयन। तो का भे, रुको दो चार दिन तब जायो, कोनो दिक्कत ना है। हमरे घरे कोनो दिक्कत है? ना, दिक्कत उक्कत तो ना है। वो हमरे भैया घुमावत फिरावत हैं, तुमका कोनो दिक्कत ये ना है। हाँ, बतिया तो सही। हाँ। दुलहिन, हे दुलहिन, हियाँ आओ तो। का भा अम्मा? तार भैया जात हैं। भैया जात हैं? पैसा वैसा देहु कि नाही? हमसे भेटा ही ना आए हैं, तब का? कह दो दुइ चार दिन रुकें तब चला जइहैं। काहे, कौनो काम है अम्मा? काम नाही, कहत रहेन कि जैसे गन्ना छोले नाही जात हो, तो अपने भाईवा कह देतू छोलाए लेते तो 4-6 हजार रुपया बचिन जात है। गन्ना छिलावे आए हैं तहार? मैं गन्ना उन्ना ना छिलाई, यहाँ इतना गुस्सैल है, के कहा जाए कि गन्ना छिलाओ, घरा जब ना कौनो काम करत है। तू ना जानती दुलहिन, हमरे सबके समनवा शर्मात है, तू कहबो तो तहर बतिया मानी। हमार बतिया का माने, जब बचपने से ओकरे साथे रहे हैं, उ घरा ना एको काम करत है। वो तो बतिया तहर ठीक है, लेकिन कहते उ मान जात है तो चार पैसा अपना ही बचा, 4-6 हजार रुपया बच जात है, गेड़ उठ छोलत तो पतई वतई। अब छोले वाली ना चाहे गन्ना उन्ना काट दिए। हाँ, कहा भी तब गन्ना उन्ना काट दी। तब पूछ के देखो का कहत है। ठीक है, कहबे और का, चलो। ठीक। का? एक बात पूछी तुमसे। का? गुस्साबो तो नहीं? ना गुस्साबे, पूछो। अच्छा, हम कैसे लागित है? ठीक लागत। जाई तो बहनी। भाभी? का जात रहा दो चार दिन? नाही, अब अम्मा बोलिहैं, बोलिहैं ना, जाइत है घरे। ए भाभी, रोक लियो ना, रोक लियो दो तीन दिन। एक ठो बात बताई, गुस्साबे तो ना? बताओ ना, गुस्साबे। नाही कह देबो, तुम्हार बेइज्जती हुई। अरे बताओ, काहे नाही कह देबे? कही तो तहार जीजा कहत रहे कि दुइ चार दिन रह के गन्नवा कटाई देते हो। तो मजूर हेरत तो रहे। नाय पाइन मजूरवा। हे भाभी, रोक लियो ना। हम जानत हन कि तुमरे भाई को ओकरा लभान है। बे भाभी, तुहूँ हियो। अम्मा बोलिहैं, बोलिहैं, घरा वाले सब कहिहैं कि हुआँ गए हो, टिक गए हो, पहला चक्कर। हम बतवाए लेब अम्मा से तेने। अब भाभी कह दी तो रुक नहीं जाते हो। ठीक है, अम्मा से बतवाए लेबे तो दिक्कत ना है, और का कटाए देबे, काल से कटी कि आजिन? ना, काल से कटी, सवेरे से। ठीक है, और का? ठीक है, तब चलो। रुकियो ना। तोहरे मन में का लड्डू फूटत है? अरे कुछ नहीं भाभी, ठीक है, रुक। मने मने में बहुत हंसत हियो। ठीक है, और का बहनी, कटाए देबे तब जाबे, और हाँ, का? ठीक है, चलो अम्मा। हमें कुछ अलग दिखाई परत है, इनके निगाह हमसे सटके बैठत ही। बहनिया कहूँ हमरे जान गए तो हमरे लिए बड़ी दिक्कत हो जाई। ऐसी तनी सुकून मिलत है जीजा। गमवा लागत है ना सोझे मुँहा। हाँ। तू जात रहो घरे अपने? हाँ, जात रहेन तो घरा वाले सभे कहिन कि ना जाओ, गन्ना उन्ना कटवाए दियो तब जाओ। इनहू सब कचाहिन कि हर आती नात बात से क्यों काम करवावत है? अरे तो अब पहला बाजी आयो है। कौनो दिक्कत ना है जीजा, करवाए दियो। वो है, हम सोचत रहेन कि मने घरा वाले बोले ना हमरे हो। तो बहनिया हमरे कहिस कि अम्मा से हम बतवाए लेबे। तो बतवानी? अब बतवइहैं, अब बतवाए लेहैं, कौन दिक्कत है? वो सब घर में है, गई ना, आपके जाने फोन फान लगावे। हाँ। लेकिन नाय ठीक परत है वो, अब तू काम करो मजूरन खतिन। अरे, वो महान कौन बड़ी बात है जीजा, ई बताओ तू मजूर हेरत रहो, नाय पायो? अरे, हम नाय मिले, अब कहीं नहीं, एक जने बिहारी हुए। हाँ। तो मैं कहत रहे कि भैया फलाने के जब छोल जाई, हाँ। तब छोलवाई देबे। तो अब उन्हें दे दियो जवाब। हाँ। ठीक है, जैसे अपनो चलबो खेतों में कुछ टाइम खरती। अरे चलब काहे ना, हम छोल ली थे भैया। तो जैसे छोलेव और ना छोलेव, छोला वाला तोहरे ऐसी आवत है? आवत है, आवत है, भैंस बहुत रखे हैं सब। हाँ तो ठीक है, हमहू तुम काटा जाई। हाँ। दोनों जने, और बाकी सब छोलिहैं। तब ना दिक्कत है। हाँ, तो उन्हें सबका दे दियो जवाब, और चाहे हमार बहनिया करे जीजा, चाहे हम करी, बतिया एक्का है। अच्छा, अच्छा। अब उनका तबीयत खराब है तो हमहीं करब, कौन दिक्कत? अरे ठीक है, अब तोहरो मना है तो भाई करवाइ लो, और का बताई। ठीक है, और का, कौनो दिक्कत वैसे ना। शोभा नाहीं दियत है कि नात बात काम करे? कौनो बात ना है, हमार नात बात का हमार घर ना हुआ? नहीं, काहे नहीं तोहार घर हुए? तब वही बात। चलो ठीक है, और चाय नाश्ता सब भवा? हाँ, चाय वाय पियन, हाँ, अब बनाए रही बहिनी। अब काल जब काटे क तब चला जाई चौराहे वौराहे घूम जाई। जाओ घूम टहर आओ, जाओ। और ठीक। कहूँ गोड़ बांधे हन? ठीक है, ठीक है, और हाँ। का? पैसा अपने दीदी से लाई लिहो चाय पानी के। अरे नाही, पैसा ऐसा रखे हैं जीजा। रखे हो? हाँ। तब ठीक है, जाओ। लहसुन के पाती खोड़ ली और चली यार निमोना बनाई, खाई लीहैं, बहुत पसंद करत हैं, लागत है एक दिना बनाए रहन तो। ए, का हुआ? तू कहाँ गायब है? हम कब्बे ना तोहका हेरित। यहाँ रहन लहसुन के पाती खोटे और धनिया के पाती। हाँ। ले चली थे निमोना बनाई थे, उस दिना बनाए रहन तो तोहका लागत है बहुत पसंद है ना? हाँ, तो हमें तो बहुत नीक लाग रहा। हाँ, तो फिर बनाई दिए बे। तो बनाओ ना। काहे? अब जाइत है हम घरे। घरे जात हो? हाँ। तो हमें जरावत हो ना? जराइत ना है, देखो तोहार गन्नो छोल गवा, ठीक है, सब काम होइ गवा है, अब बैठ के सत्यारे हियाँ का करबे? तोहार दिमाग खराब है? अरे तू बताई दियो हमें कि हमरे बिना तू रह लेबो? ना रह पाई भाई, तो का करी बताओ, ये 4-5 दिना में ऐसन पता नहीं का भवा कि अब तोहरे बिना रहिन ना मिलत है, लेकिन मजबूरी है भाई, का करे? दिमाग ना खराब करो ज्यादा, अभी जावे ना है, चलो। और नाहीं तो जाए के तो हमें लेके चलो साथे। तू का लेके चली? हाँ। ये बताओ, गांव समाज का कही, हमार बहिनिया हमें मार डारी डाल डाल के, और लेके जावे तो घर वाले हमें घर में हले दे हैं। घरे ना ले चलो, बहरे लेके चलो। बहरे लेके चली? हाँ, हम रह ना पाइब, कुल मिला के हमें लेके चलो बस। नाहीं, ठीक पड़त है, मानो हमार बतिया। जब हमरे दुइ जने राजी तो तीसरा कौन बात है हमें? अरे भाई, यही 4-5 दिना में यहाँ ऐसन कवन बूटी होइ गवा, हमरे तो समझ में कुछ ना आवत, हमार दिमाग तो में का हमार, तू 1 मिनट कहूँ चला जात हो तो हम नहीं रह पाइत है, ठीक है? दिमाग ना खराब करो, जाए ना है, या तो चलो तो हमें लेके चलो। जीजा जान पइहीं बतिया तो का होई? अरे जीजा, जीजा ली भाड़ में जाए, हम नहीं जानते। हाँ। देखो, ये सब गलत है, ये सब रहाई दो ना करो, ठीक है? तब ठीक है, तोहरे याद में हम जहर खाए के मर जाब, बस। वो तो तोहार, नहीं तो केहू नहीं। ये सब काम नाहीं ठीक पड़त है, ठीक है? मजबूर ना करो हमें। मजबूर ना है, हमें लेके चलो और हम कुछ नहीं जानित है। तू का लेके चली, अब हम जाइत है यही लागे घरे, घरे बताए का है हम अपने बहिनिया से कि अब्बे जाइत है, कुछ टाइम में हम चला जाबे। हाँ तो ठीक है, चलो ऐसे साथे लेके, हम कपड़ो लत्ता ना लेके जाब, चलो दोनों जने कमाए के खाए लिया जाए, कोनो टेंशन ना है, हमहू कमाए के जानित है। और घर वाले फिर घर में हले ना देहें जिंदगी भर। तो कौन जरूरी है, चलो बाहर, जब शांत हो जाए मामला तब आवा जाए। का बताई, तू तो बहुत हमें उलझन में यहाँ डाल दिहु, अजीबो गरीब हो। नाही तो हम नहीं रह पाइब ना। तो यहाँ से तोरे कौन स्टेशन नजदीक पड़त? बलरामपुर। नजदीक है? तब या यहाँ से ऑटो मिलत है, बलरामपुर पहुँचा जाए, बस तुरंते पहुँच जावा जाए। चलो, हमारे एक ठो दोस्त रहत है, बात करा जाए कहूँ तो चला जाए, और का। रूम वूम ले लिहो, रहा जाए, दोनों जने कमावा खावा जाए, कोनो दिक्कत नहीं है। अरे, ओकरे लिए दिक्कत ना है, रह तो हमहू ना पाइब। चलो देखो, तब टाइम ना बिताओ ना, जौन होई जौन देखा जाए, ठीक है? तोहार अम्मा अम्मा कहूँ आए गई तो बड़ी दिक्कत हो जाए। नाही तो चलो। तब चलो, ऐसे निकर चलो। हाँ, आओ। लहसुनो के पतिया लिहे चले? बहाओ लहसुनो के पतिया हुआ, ये टेंशन में है, लहसुनो के पतिया कहूँ पकड़ जाबो, बस दिया टूट जाई। अम्मा, हे अम्मा, हियाँ आओ। का हुआ इतना? हियाँ रे, हियाँ। का? तोहार भैया कहाँ है? कहत रहा घरे जा, कौन पता चला गए हुए। आ वो कहाँ है खुशबुआ? वो तो खेते गए रही, 2-3 घंटा हो गया, अभी ना आई है। खेते गई रहा, उनके भेवा घरे गवा है। हाँ। एक दूसरे के लेके दोनों मिला भाग गए। हाँ, नाक कटाई ली। बाप। 4-6 दिन से तोरे सबका समझावत रहे कि ओका सारे भेज दो, ओके चाल चलावा ना ठीक है, तब समझ में आया। का बोलत हो? ओकर गलती है, तार बहिनिया चमर चमर कर रही, ठीक है? हमार बहिनिया चमर चमर कर रही, तब तू देखत रही हरामखोर, तो तू का रोके के नहीं चाहिए, तू का करे बनी है भौजाई? रोके रहे, हम पूछ ले अम्मा से। ये रोकी ना तू से? यही कह दाई कहने की बहिनी कर लगे। कहे तो एक चक्कर हमहू देखे हैं, तब डांटा, वो बहुत चमर चमर करे, वो चाल नहीं सही तो रहा। तुहका हम्मे बतावे चाह रहा ना, दबाई दिन लट्टिया बस मर जाती हरामखोर। एक बात कान खोल के सुन लियो, आज से तू अपने नैहरे ना जाबो, ना वो अपने नैहरे आई हैं। ये काहे ना जाओ अपने नैहरे हम? तहार ये सजा है। सजा? जब तू देखियो तो तुहका रोके चाहत रहा, नाक कटा ली, ओकरे बाद में तू जाओ अपने नैहरे। तो हम जाना रहन कि लेके चले जाइए, हम तो पूछा रहन कौनो बात है तो बताई तो ना रही, तो उसे बताओ तो ना। टपर टपर जबान ना लड़ा, भाग हरामखोर घर में जा। जाए। आज से इनका नैहर ससुर सब बंद, नैहरे ना जाए के है। ठीक है, और का?